बताओ, काम कैसे चलता है यार? हमका लगता है रेलवे का काम चलता है भैया। डबल लाइन बनती है। हाँ, ये डबल लाइन बनती है। कैसे महेंद्र भैया, इन्हें का करता हूँ, का हाल चाल है? ठीक है, कैसे नहीं चला है? बस हम कहे चली मिल ली यार, बहुत बड़ा खुश रहा तू तो। अरे यार, खुश रहबे करो भाई। का बुआ, कौन मेडल पाए? जानता है, नवरात्रि चलती है, मेहरारू बहुत मयात के है। देख क्या हो, इनके मेरे को कितना मयात के ना पता। हाँ। का ये भाई? जब नवरत्न इसका ना। सही कहा था। तो मैं, हमका कहलो देवी देवता है, उस तरह के माया है। देवी देवता है, नवरत्न। नहीं। हाँ, दूर रही की बा ना, पहले मयात तो मेहरारू। मयात रहे, लेकिन उतना ना, आपकी लागत है ज्यादा मयात। हाँ, वो खाए पिए के समय आएगी ना। का? अरे, अब जब नवरात्र 2 रोज बाद लगे वाला है। हाँ, वो तो लगबे करे। सवेरे उठबे ना, तो उठे पहले मेहरारू नहाए वाए तुमको जगाए। हाँ। ए, का हो? हो कहे। अच्छा। हाँ, उठा जाते, 1 किलो सेब लेते उठा, संतरे लेते उठा। अब तो नवरात्रि चलता, लगबे करबे। अरे, तो का भी शरीर बनाए, 9 दिन बाद तो का करबो करे। साला। सही कहा था। पहले तरह मयात रही तो का? मयात रहे, लेकिन उतना ना मयात रहे। तो फर्क है ना। अब 9 दिन तो है मेहरारू, चाहे जहाँ उठा बैठा, चाहे जहाँ घूमा टरा, कोनो मतलब तो उसी रखे ना। हाँ। हाँ, अगर तू कतो चला जावे, कहे, "कसो कहाँ चला गया रहा, दिखात ना रहा उनके पापा।" तब भैया तोहरे सबके लगा आवत रहे, रोज बोलाई लेत रहे उनका। आज ना बोलाए हैं। आज तो अब ना बोलाई है, नवा रोज, अबे तो आज मान ले 2 रोज, कल और तो प्यार से बोली है। हाँ। परसों तो ऐसा प्यार में ये चीनी चुटक लपिया तैसे। लेकिन तोहका कैसे पता है ऐसे? हमका तो पता है, जब देखत ही ना माहौल ऐसे। हाँ। तोहका ये पता है ना, अब हमार मेहरारू बहुत बखान करे, तो हुम्मा माँ बखान करे, का तो हुम्मा करे, ऐसा वैसा बहुत नीक है हम ना। हाँ, ये 2 रोज से ना। अरे और का? हाँ, देखे हो? ऐसो करत कबो कबो, देखे ना का, तू सुने ना का? सुने है, देखे है, वो जे अगर है मेहररुआ का, कहाँ क्या, कहाँ भगवती गढ़े वो आवत नाही है। हाँ, सबे यार, सही कहा था। पीटे पड़ा बा हमारे। बहुत चला, आप बताओ, अब दुनिया में मेहरारू सब मयाई है। हाँ। और का, कहिए भूखी है, अन्न जल कुछ न करब, 1-1 किलो सेब खींचिए, 1-1 किलो दुनिया भर के सिस्टम पे लिए। ऊपर से खून चूसिए अलग से। और कमाए कमाए तुम्हारी है। हाँ। तो का कहे तो भूखा पियासा, तू कहता काहे भूखा पियासा रहा? नहीं यार, ऐसे कैसे होए, इस तरीके थोड़ी होए। का बतावा हो? यार बहुत मयात जानते हैं ना, अबे अच्छा, का का मंगाए तो हमें, का का मंगाइए तो से? अबे तो कहीं आ जा, केला लेते हैं या सेब लेते हैं या संतरा, अंगूर मंगाए यहाँ। देख क्या हो? इनका तू लूट कबो खाए पाया इतना? ना, हम तो ना खाए, तो अपने मेहरारू के ताई लइ जाबे। तो वह तो कमाई आई खाती। अब 9 दिन में अगर जोड़ ला, अगर 150-150 के फल फ्रूट लाया, कितना होए? तो ले, 3500, 4000 के पेड़ आई तो का। मयात तो इतना कहीं सके था महू। अरे, मेहरारू प्यार जानबे ना, तू कितना मयात है। ये मन से दुख कहा जाए तो तब न चाहिए। सही कहा था यार, नवरातम चलता है, खातिर मयात काम का लागत है। एक चीज तू हमार जान ले, बात मान ले। का? नवरातम तो बीत जाए दे, है? हाँ। तेला जल्दी उठे ना मेहरारू तो है। 7 बजे सोए के उठी, ऐसे अंगड़ाई है। ओकरे बाद जब नवरातम चालू हो जाए ना, हाँ। सोए के उठा रहा तब उठ जाइए। आपा जिठा मैदान के बाद तो ही बरस के नहाए धोए फिर तब तो का जगह कहो, ए, बे, ये माँ मेहरारू मयात है, लेकिन तू नहीं जानता कि तकाती मयात। चूना लगावे क्या? चूना लगावे ताई। चला जाते हैं, उमर लेते उते 1 किलो सेब, उ वाला केला जी ले, कुछ दागी रहा, ऐसे कहिए। हाँ यार, तू हुआं ले ले, और 10 रुपये तो हाँ बिलवाई है। नहीं, 10 रुपया महंगा मिले, ओका ले ले, जो ठीक रहे। तू सब यार सही कहता है यार। ना, तू जाया देख ले, 9 दिन बाद जाया देख ले। ए, कहत है यार, रोज ना कुछ कहत रही ही, लागत है यार कुछ ज्यादा होता है। चली देखी तो बहुत चीज मंगाए हैं, हमका बताई। अच्छा, एक बात सुने जा। का? रोज आ घूमे टहरे निकलत रहो घर से। हाँ। मेरे को तो हाँ कुछ बोलत रही होई ना। हाँ। आज कुछ ना बोले हो। आज तो कुछ ना कहे। ना, तू आज ये जाया देख लिया, पूछ लिया। हाँ। कह कहो, ऐसे नवरात्रों के बाद हमका मयाबू। कह जा के पहले नहीं मयात रहू। हाँ। आज दूर से ज्यादा कुछ प्यार बढ़ावत है। एकर काव कहा तो समझ नहीं आए। चली थी यार, देखी थी यार। तू कह दिया भूखी उखी जिर रहा। हाँ। देखा काव कहा थे। चला ठीक है, देखी थी। ये क्या हो? बड़ा बखान करे यार, समझ आए ना, तुम बीते देता हो। हाँ, इनके कितना समझ में भाई आवत है। हाँ। अच्छा, चला। चली था, आज इनका बताई थी, बताई इनका बहुत ज्यादा बड़ी है। अरे बाबा, हियाँ पहले खड़ी हो। तुमका भूखी सूखी अब ना रहा का, जानती है? काहे का, हमरे प्यार में कौन कमी होई गई? अरे प्यार में कमी तो है, तू ऐसे में भूखी ऊखी ना रहबू अब तू। काहे का? हम जानते तू कैसे बिना भूख रहा, तू खाए पीबू, अब जानती हम मयाबू जानते हैं हम। हमका लागत बा तो का बहकाए दे है भगवती नाही बहकाइस नाय, तोहार ई सब झूठा आटा, भूखी उखी ना रहबू। नहीं, इतना बड़ा नैहरे चली जाए, ऐसा करबे। तू चाहे नैहरे जा, चाहे जहाँ जा, हम कुछ ना जानी थे। नवरात्रि चलता है, तब मयात यहाँ जान दिया, सेब संतरा उबे करे, खाबू आराम से। नाही, अब कुछ ज्यादा चलता है तोहार। चला ठीक है। तू भूखी ना रहू बस। नहीं, हम तो रहबे। ना रहबू ना, कहे ना? हम रहबे। तू सोचत कि जौन 2-3 हजार रखे हुए बिलाई जाए ना। जा, जा अपने भाग, भाग, भाग। ये हमरे बिना ना रही, खाए बिना रही। चली गई नैहरे, भूखी रहे। क्या क्या?